दखिनहा, सब ठीक ठाक बा? आज ललका नाहीं आई का? आ का बड़की जिज्जी, तोहरे बगलिए बैठी हैं ललका जिज्जी, आ तू देखत ही नाहीं हऊ? देखा तनी मुड़ी के। आ सही कहिउ, आ का ललका चुप्पे चुप्पे बैठी बोलत नाहीं हू भला भाई? आ बड़की जिज्जी, आज तुम्हें हमार चौकावे मन कहत रहा कि तू चौकी जाओ, लेकिन चौकी नाहीं। या ललका दखिनहा, हमें कमजोर समझे हऊ? हम कमजोर नाहीं है जानिउ, हम बहुत हिम्मतदार मनई है, वैसे जल्दी डराइत नाहीं। थोड़े हमें डर लागत है, जानत हू कैसे? भूत परियत से बस, और कौनो चीज से नाहीं। आ जाए जाए बड़की जीजी, तुहैं भूत परियत से डर लागत है, और हमें जानत हू, हमें तो चोरन से डर लागत है। हाँ, अरे चोरवन से ही डर लागत है कि अइहैं जौन लूट के लइ जइहैं, लइ जइबे करिहैं, आ मारत हैं ऊपर से। अरे भागा बड़की जिज्जी, तोहरे दुनो जन के डरावा अलग बा, आ हमार अलग बा। हमें तो सबसे ज्यादा डर, सबसे ज्यादा डर सांपे से लागत है, और कौनो चीज से हम नाहीं डरे बड़की जिज्जी। चाहे भूत हुए, परियत हुए, चोर चुहारी, हमें केहू से नाहीं डर लागत, खाली हमें सांपे से बड़ा डर लागत है बड़की जिज्जी। आखिर सब ना एक एक चीज से डरात हो, ऐसन हुअत है, एक ना एक चीज से सब डरात है, एक ना एक क्वालिटी सबके अंदर होत है, एक एक अच्छाई सबके अंदर होत है, जानी, एक एक बुराई सबके अंदर होत है। ई है, सबके अंदर ऐसन होत है, आ ऐसे हमरा लोग के अंदर है। आ जा हमारे जीजी, राम दे, तू तो डरवाई दिहू, इतना जोर हंसी, हम तो चौंक गए। अच्छा बड़की जीजी, सब बात छोड़ो और बताओ घर के का हाल है? आज का है तोहरे घर में? कितना परेशान है नी बात सुने खातिर। काल ही ललका जीजी बताई कि बड़की जीजी दो चार जोक मार के बतुआए के आए हैं, तब से हमरे बर्दाश्त नाहीं रहा। हम ललका जीजी से कहेन कि ललका जीजी हो, आज हमें लेके चलियो। कहीं ठीक है, एक काम करो, पहले तू ही चलो, पहले देखो बड़की जीजी हम ही आए ना, आज हम ही बतियाब तुमसे। तू बहुत नीक बतुआत ही बड़की जीजी। आई भागा दखिनहा, तू धनी हौ दादा। अब हमार नीक बेकार वाली कौन बात आई है? अब ललका आवत है तो दोनों जनी बैठ के बतुआई थे, वो अपने घर के बात बतुआत है, हम अपने घर के बात बतुआई थे, अपने घर का हाल चाल बतावत है, हम अपने, वो उनके ऊपर का बीतत है, हमरे ऊपर का बीतत है, या कुल बतुआवा जात है। अब तुहू बतुआ, तुहू से बतुआई बहिनी, एमा कौनो बात थोड़ी है। तो चलो दखिनहा, तू ही बताई ढारो, तोहरे घर में का भवा? अब कहाँ बताई बड़की जीजी, तू तो जानत ही कि हमरे ऊपर कुछ बीतत ही नहीं है। हम बड़ी खुश हई, अब नीक से बोल दी तो जानत ही हम बहुत खुश हई, बहुत खुश नाहीं हई बड़की जीजी। काल खेते में धान काटे गए रहे, कल्लू बप्पा बहुत मारिन बड़की जीजी, बहुत मारिन। कहिन काहे नहीं खाना बनाई, हम कहेन कि अब धान काट के जा, दुपहरिया में तब बनाई, वो गरमा गरम सब खाई। ही मार सुबेरे बनाई बड़की जीजी, नाई गए। अब बहुत मारे बड़की जीजी, बहुत पिरात है। यही से बड़की जीजी अपने दिल के बात कैसे कही, यही से कहेन बड़की जीजी जाई कही तनका हमार जियरा हल्का हो जाए। का करी, की और बाय, बूढ़ा से कहे लायक नहीं है, जानत ही हो। अब तू ही आई, अब ठो कि तोहे से अपने दिल का बात बताई दी थे, आ तनी हल्का हो जात है जियरा। बहुत खराब है बड़की जीजी, तनका बर कौनो बात होई बा मारे ही लगी है। ए दखिनहा, रोओ ना बहिनी, रोओ ना, हमरे बड़ा दया आवत है। कलुआ बप्पा आवे मेरे घरे तब नहीं बताई, मने हो लियो दादा, इतना नीक सुख मेहरारू मारत है, इतना काम काजी मेहरारू आवे नहीं तब बताई दे हिजरी पुतऊ का। बताओ ले हाल, हमरे दखिनाही मारिन है और रोवती हमसे बर्दाश्त हुआ तब। आवे दे दखिनहा तब हम बताई, हमरे घरे आई जाए तब उनका हम कसर निकाली थे। तू चुप रहा, रोओ ना। हाँ दखिनाही, रोना अच्छा नाहीं लागत है, रोवत है ना तो बड़ा दुख होत है। आ छोड़, कुल बात भुलाई जा, का जौन कहा है ना, रात गई बात गई, वो वाली करो बहिनी। अब रहे के बा, बितावे के बा, कमवा तुही करे के बा, रोए गाए कौनो फायदा नाहीं है। और उनके मुँहे ना लागा करो, जानत ही हो जब इतना कमीना है। अब का कही ललका जीजी, भुलात थोड़ी है तना जल्दी से, देहिया भर टूटत है, पिरात है। अब कहना है, यो ना कहीं कि ला खुराक दवाई लाग दे दी, खाई लिया आराम हो जाए। तब बच्चा बताओ हुई, टेंशन नहीं होते, दुख नहीं होते, बहुत दुख होते बड़की जीजी, बहुत दुख होते। ललका जीजी, तोहरे लोग के ऊपर पड़े तब पता चले, हमरे ऊपर पड़ा हम जानी थे ना कि हम कतना दुख सही थे। अरे बड़की जीजी, ये जो कहा थे कि छोड़ के न चली जाए, लेकिन कहाँ जाए बड़की जीजी, ठो लड़का होइगा है। आ नाही दखिनहा, कुल ना सोचे जाए वाए वाला। आ अइहे तो हम समझाइबे, आ तू टेंशन ना लियो है। आ चुपाई मार के जाओ, खाना पानी खाओ, आराम से सो। और हले हम दवाई चलो बाजारी से लाई दी थे, और दवाई खाए के आराम कर लियो, ठीक हो जाई दर्द वर्द। आ तू टेंशन ना लियो, कल्लू बप्पा के हम काल बताई थे, ठीक है? काल हम बूढ़ा से कही दे, बूढ़ा उन्ने खूब गरियाई है। हमार बूढ़ा जनते ही उन्ने कितना गरियावत ही। अब उनके बात तनिको करते नाई, जवन कहती इतना मानत ही। चुपाई मारे रहो, टेंशन ना लियो कौनो बात का। अब तू जाओ और जाओ दवाई खाए के आराम करो। अब हम चली, थोड़े काम है। और ललका हो, अब काल मिला जाई बहिनी, काल बतुआवा जाई, होइगा बड़ा टाइम।